आज देखित ही, इनके पीछे पीछे लगी रहब, देखित ही आज कहाँ जात ही। बहुत ज्यादा ये बढ़ गए हैं, आए हैं हमरे घरे में चोरी कर ली हैं। अरे दखिनहा के रहते ये घरे में केहू ना चोरी कर पाए। पूरे घर में देख लिया, कोई नहीं दिख रहा है। अब जाके एक एक रूम का तलाशी लूंगी, शायद कुछ मिल जाए तो आज ही कल में निकल लेती हूँ। नहीं तो बोला ही है उनको कि कुछ कैश वगैरह ला के रख दीजिए, मुझे भी ज़रूरत पड़ती है, तो ला के रख ही देंगे। और मैंने गहना तो देख ही लिया जहाँ पे रखा है। आज सबके रूम में जा जाके देख लेती हूँ, अगर कुछ मिल गया तो आज ही देख लूँगी, फिर जिस दिन जाना रहेगा तो निकाल लूँगी सारा। अरे मोरे मैया रे मैया, जात यहाँ ई हमरे सबके कमरा में तलाशी ले। देखित तोका तलाशी लेवाइत ही। जा लइ ले, कुछ मिल जाए तो बताओ, और मिलियो जाए तो का तू लइ जाए पउबू हमरे सबके रहते? अरे हे दखिनैया, कुछ लगा रे हाथे। का बा, का बतलाती हैं? का जीजी, केस बानर ऐसा आई के पिछुआ हमरे बोकर दो। अबहीं हम डराई जे जोर से चिल्लाइन दे, फिर अबहीं सब मामला बिगड़ जाता है। देख लेते हो। अरे नाही रे, हम तोका आवत देख ले रहे हैं, हम देख ले रहे कि तै जाती है एकरे पीछे पीछे, तब हम कहे चली देखी दखिनैया का कुछ सुनेस कि ना सुनेस। आ जीजी जानू, जात यहाँ अपने सबके कमरा के तलाशी ले। अब देखा इनका, अबहिने तलाशी ले लिहे, कहाँ कौन चीज रखा है, कहाँ जेवर गहना सब कुछ रखा है, तो जौने दिन जइहें वही दिन चुराए लिहें। हाँ रे, ऐसे कहत रही, ये। और का जीजी, देखे में इतना शरीफ और इतने अच्छे घरे के लागत ही, लेकिन काम चोरानी वाला करत ही। जा जीजी, इनके शर्मे ना लागत। तौ करे, जौन अच्छे घरे क ऐसे लागत ही ना, उन्हीं ऐसे होत ही। आ नाही जीजी, ऐसे जिन बोला, नाही हमार व्यूअर, आप सबके व्यूअर, सब्सक्राइबर बुरा मान जइहें। कहिहें का बोलत हैं, अच्छे घरे कैसे रहत ही? ऐसी बात ना है, अच्छे घरे के सब थोड़ी ना रहत ही ऐसे, कुछ ही रहत ही जौन बहुत ऐसे रहत ही। हाँ, अरे बतिया तो सही कहत है। अब भैया बहिनी हरे बुरा जिन मानत जाए, हम तो ऐसे कहत रहे हैं, सब ऐसे ना रहत हैं, बात सही नहीं आटे, कौनो कौनो रहत ही ऐसे। हे जीजी, देखा द्या, तू तो और बतलाए लागू, अब देखो लेंगे तो। हाँ रे, मुड़ देखो, मुड़। जा रही हूँ, पहले उस मोटी के औरत के रूम में तलाशी लूँगी। उसके में तो बहुत सारा जेवर वगैरह होगा, क्योंकि पहली पत्नी है और पहली बहू भी है, तो उसके घर में बहुत सारा होगा, क्योंकि उसको बुढ़ऊ भी बहुत प्यार करते हैं और पहली बहू थी तो सारा गहना वहना उसी को दिए होंगे। जा रही हूँ, पहले उसी के इधर देखूँगी। अरे दादा रे दादा, ये तो हमरे कमरा में जातिया हो तलाशी ले। हम तो कौनो जेवर गहना उठाए के रखियो ना यही अलग जगह। अरे रे दखिनैया, सब देख ले ई तो। अरे जीजी, तू तो औरे, जब आपे सबको सब कुछ सुन लेत ही तो का चोरिया होबे करे? आपे सबको सब देखत तो है ये ही। हाँ, अरे इहो बतिया है। अरे जितना जेवर गहना ये देखिहें ना, उतने छटपटइहें बाद में, तब मजा आए। और का जीजी, जा, जा, ले ले तलाशी, जा, जीजी के में खूब पड़ा है, जा। इनका पता ना है कि हम सबको जानत है। तो का? पहले जाऊंगी, आसपास देखूंगी, कहीं मोटी औरत दिख तो नहीं रही है। बहुत सवाल करती हैं ये लोग, तीनों ऐसी हैं, बहुत सवाल करती हैं, लेकिन उनको पता नहीं है मैं कितनी होशियार हूँ। जाऊंगी, पहले आसपास देख लूंगी, कोई दिखेगा नहीं तभी जाऊंगी, नहीं तो वैसे भी चली जाऊंगी तो मेरा क्या कर लेंगी। बोल दूंगी मैं अभी नई नई हूँ, मुझे नहीं पता किसका कमरा कौन सा है, तो मैं घुस गई। वाह, देखा जीजी कस गई। आवा जीजी, चलबू कि यहीं लुकानी रहबू? आ नाही रे, आवत ही। तै तो जनती नहीं है, हम अगर निहुर उहुर जाई तो हमार कमरिया अकड़ लात है, हम उठी ना पाइत। आ जीजी, वो तो हम जनती नहीं, आवा जल्दी। चल रे। आ जीजी के झुकी है। आ जनती नहीं है रे, उठ ना पावत है, मैं बहुत कमरिया दुखतिया है। चल ऐसे चली, जल्दी जल्दी चला, नहीं तो कौनो चीज अबहिने चोराए ले, फिर सब गड़बड़ हो जाए। हाँ जीजी, चला जल्दी। जाने दो, पहले बुड्ढी के ही कमरे में तलाशी ले लेती हूँ, उसके बाद जाऊंगी मोटी के वाले औरत के कमरे में। पहले बुड्ढी भी नहीं दिख रही है, पहले इसके कमरे की तलाशी लेती हूँ। ये तो बहुत पुराना संदूक लग रहा है, लगता है बुड्ढी सारा गहना वहना इसी में रखती है। लेकिन इसकी चाबी कहाँ है? यहाँ भी नहीं है। पता नहीं कहाँ बुड्ढी इस संदूक की चाबी रखी है, कहीं दिख नहीं रही है। यहाँ भी नहीं दिख रही है, यहाँ भी नहीं है। पूरे रूम की तलाशी ले ली मैंने, लेकिन पता नहीं कहाँ इस संदूक की चाबी रखी है बुड्ढी ने। अरे, के हो नयका पतोहवा, हमरे कमरा में का करती है? ओ my God, ये तो बुड्ढी आ गई। अब तो सब गड़बड़ हो जाएगा, कहीं इसको पता तो नहीं चल गया, इसने देखा तो नहीं मुझे ढूंढते हुए चाबी वाबी। अब मैं क्या करूँ? हे भगवान, मैं कहाँ फंस गई? का भवा पतोहू, काहे जवाब ना देती है? अरे मम्मी जी, पता है, मैं आपको ढूंढ रही थी, लेकिन आप मेरे को दिखी नहीं, तो मुझे लगा कि आप शायद अपने कमरे में होंगी, इसलिए आ गई यहाँ पे। हम वही दुअरवा रहे हैं, गाय कोयर वोयर चलावत रहे, देखत रहे हैं। अब तू सबको निकरतू ना, हमें इनका चलावे के देखे के पड़त है, वही तो है। हाँ मम्मी जी, मुझे नहीं पता था कि आप वहाँ पे हैं, नहीं तो मैं आके देख ही लेती। मुझे लगा कि शायद आप रूम में होंगे। का भा, कोनो काम रहन का, काहे हेरत रहू? अब मैं क्या बताऊँ इस बुड्ढी को, काहे ढूंढ रही थी। अब मेरा दिमाग नहीं काम कर रहा है, मैं ऐसी जगह पे क्यों फंस जाती हूँ। मुझे पता नहीं था कि ये आ जाएगी इतनी जल्दी। का भा हो, काहे बोलत ना है कुछ? ओ, एक्चुअली मम्मी जी, मेरे आँख में थोड़ा दर्द था, तो मैं पूछने आई थी, आपके पास कोई आई ड्रॉप है क्या? तो मैं डाल लेती आँख में अपने। काव? काव चाही तोका? मैं भूल कैसे जाती हूँ कि ये लोग को नहीं पता होगा। अरे, आँख में डालने वाली दवा है क्या आपके पास कोई? मेरे आँख में थोड़ा दर्द था। नाही पतोहू, हम आँखी उखी में दवाई ववाई नहीं डाली थी, हमारे आँख वैसे न एकदम टनाटन है, चश्मा वश्मा कुछ ना लगाई, देखतू नहीं। अच्छा तो ठीक है फिर मम्मी जी, अगर नहीं है तो कोई बात नहीं, मैं चलती हूँ। हाँ हाँ, जा। बाल बाल बच गई, दिमाग खराब हो गया था मेरा, समझ ही नहीं आ रहा था कि मुझे क्या बोलना है। अब जाती हूँ मोटी औरत के रूम में। पता ना सही में आँखी में ड्राफे हेरे आ रही, कोनो कुछ और। हम ना रहे कमरा में तो आई के हमरे कमरा में घुस गई हैं सब जनी। सही कहते भैया बहिनी, अरे हमका पतोहन पे ना रत्ती भर के भरोसा ना है, कब हमरे के से कुछ ना कुछ चोराए ले। ई बरे हम का बोलते हैं, चाबी जौन है हियाँ कतौ रखबे ना करी। हमका पता ना है कि कमरवा में चाबिया रहे तो का बोलते हैं, हेर के कोनो न कोनो चीज निकाल लेइहैं। यही बरे ना एक जगह हम चोराए के रखी थी, केहू जनबे ना करते चाबी, ताकि केहू पता ही ना चले। सब बहुत होशियार बनत है तो हमहू बहुत होशियार रही। अरे जनते नाही हम केकर बिटिया ही। आ रही हमरे कमरा में, जैसे लागत है कोनो कुछ हेराइन ओराइन आए रही होइहैं, ऐसे ना है। हम नइको देखे बहुत चरफर यहाँ है, आ रही होइहैं कुछ हेरे, लेकिन पाई ना, मुँह बन के चली गई। जीजी के सबे तक नइका आई नहीं, अपने सबसे पहिले निकरी रही ही। कतौ रे कतौ और ना चली गई तलाशी ले, आवे सब कोई आई कमरों में रखावत ही। आ जीजी तो उसी पहिले तो बूढ़ा कमरा पड़ा था, कहिया न उनके कमरा में गए होइहैं। लेकिन जीजी, चिंता क कोनो बात ना है, हम आवे लागे ही ना तो देखे बूढ़ा जात रही अपने कमरवा कोरिया, तो हमें कोनो चिंता वाली बात ही ना है। तो ठीक है रे। अरे जानती नहीं, गए होइहैं बूढ़ा कमरा में तो पहुँच गए रही होइहैं बूढ़ा, तो फिर उनका अच्छा झरिया होइहैं। अपने सबको उन ना रहत रही कमरा में तो हिल जात रहे, का जानी का का सुनाई देत रही, तो ये तो नई नई आए हैं अबे। आ जीजी, आप सबको उनके मन के पतो थोड़ी ना रहे, अब नए के मन के पतो आए है तो ओका थोड़ी न का सुनइहैं। यो है रे। ए जीजी, आवत यहाँ नइका। सही रे, छुप जा, छुप जा इधर दरवाजा के पिछवा। देख रे, दखिनैया कहाँ पहुँची। जीजी चुप रहा, आवत यहाँ। बुढ़िया आ गई गलत टाइम पे, नहीं तो शायद मुझे चाबी मिल गई होती तो देख ही लेती कहाँ पे रखा हुआ है जेवर गहना। जाने दो, अब पहले मोटी औरत के रूम में देखूंगी, उसके बाद कहीं और देखूंगी। इसका रूम देखो कितना आलीशान है, महारानी की तरह रहती है। हम लोग के रूम में छोटे छोटे बेड है, इसके रूम में देखो कितने बड़े बेड हैं। लग रहा है इसी बेड के नीचे ऊचे कहीं गहना छुपा के रखी होगी। यहाँ तो कुछ भी नहीं दिख रहा है, बहुत अंधेरा अंधेरा लग रहा है। पता नहीं क्या पोटली में कुछ तो बांध के फेंकी है नीचे। हे जीजी, निकली का? निकली जाए का बाहर वा? हाँ रे हाँ, निकल निकल निकल। यह मौका है कि जल्दी देखा जाए कि का करत नहीं है, रंगे हाथ पकड़ा जाए। आ जीजी, सही में बेडा के निचवा रखे है का गहना बांध के? आ नाही रे, हमार जूती आटे बांध के रखे ही। जौन लाए रहे जुतिया, याद ना आए है तोका, मेलवा से लाए रहे है, ओमा मार हीरा जोड़ा मोती जड़ा है, तो ओमा माटी बैठ गया था, इसे रखी थी, ये वाले कपड़ा में बांध के रखी थी। अच्छा जीजी, नइका ओका सोना समझती है। चलो जीजी, निकला जाए। हाँ हाँ, निकल। आ का हो नइका, हमरे कमरवा में का करतिया हो, का ढूंढतिया तू निचवा बैठ के? ओ my God, आज तो मेरा दिन ही खराब है, फिर से मैं पकड़ी गई। लग रहा है आ गई ये मोटी औरत। ये तो बाहर थी, मैंने देखा था, अब अंदर कहाँ से आ गई? आज क्या बहाने बताऊँ मैं, कितने बहाने बताऊँ? अब तो मैं क्या करूँ, कुछ समझ ही नहीं आ रहा है, इसने पकड़ लिया मेरे को। का भा नइका, कुछ जवाब ना देती है? आ जीजी, लागत है इनका कुछ हेरान है, आए हैं हेरे।